चलते ही भैया, फिर चला आया हाँ घूमे टहरे। चला ठीक है दीदी। जा बिहाने पहुँच जाया। आपन खर्चा करे क होत बचावत है, हमार खर्चा करे को चला आया भैया। अरे यार जीजा रोकत ही, रुकत ना, ना रुका यार। हाँ, नहीं, नहीं रुका भैया। अरे यार, ए, रुक बे। अरे ना रुका। अरे यार रुक बे, कहा तही तो तू यार मनता नहीं राज। एका समझाई लो, बता देते ही। अरे यार पार्टी होई यार। पार्टी लेते ले तो हाँ सारे। मुरबिया, दरुइया वाली। भाड़ में जा दारू ना ले कुछ। अरे यार मानत ना, हम ताला मार देबा भाई। रुका यार। सार ताला मारे कहा था अपने जीजा का। हेलो, हाँ बूढ़ा, हाँ हम बतावत हई, मतलब हम आने आवत हई, होली अब तो बीत गया, अब तो आ सकित ना। का बा तोरे खेते के पियरा पाका है? है तो हमरो खेते के पियरा पाका, का करे हम आपन फूँक दी बरिया? होली के बहार में का बिटिया बहन घरे जा, तू तो कामे करे उतारू होइ जा तू एकदम। हम कुछ जानी ना, हम आने आओ तो बस हम इतना बस बता देता ही, सुन लिया। मरपक लाग गा है। अरे ई चीजिया फिर पहले न बता दे तू मरपक लाग गा है। त हम होलिया के दिन लिया चलाए होइत। हम कुछ जानी ना, कहानी सुनित ना है। हुआँ जाए के बाद का होत है, फिर ये दुनिया के बहाना रहत है कि 10 दिन बाद जाइए, 5 दिन बाद जाइए, ये होत है। हम रखत है, हम सुनब ना कुछ, हम आवत है यहाँ नहीं। ए लल्लू, हियाँ आ बे, काज का करत रहत है? का बाटे? तैयार होइ जा, जात ने भौजी लियाए का बा जात। काहे, बिना भौजी के तो मन ना लगत का? अरे मन वाली बात ना, अरे घर इतना काम है। काम आ जाए लियाए, हम जाब ना। हुआँ जा बताओ तो ऊपर रंग उंग डाल देइहैं। अरे यार रंग डाल देइहैं तो का इतना रंग के डेराता है तू? हम जाब ना, मेहरारू ताहे, तू जा पहले लियाए के आवा, हम तो ना जाब। तो का करत बाटू ई घर बैठ के कमरवा में? फोटुइया तो देखत बाटू। तू फोटो देख के काम चलाए ले फिर ना। हाँ, वो देखत है तो का हम। चली गया नहीं है, तो कमरवा में बैठ फोटो देखत ही हुआ है। हाँ, जा तू देख ले बैठ के। बता, बता। ना जाबा लिया तो जा भैया हम। हाँ, जा, हम ना जाब। बड़का उखाड़ू दिन होइ गया, जा, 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 दे, दे फोटो देख। जा तो जा, वो फोटो धोती देखत पड़ा रहो घर में ही। खोल ले अलमारी। ससुर के ना देंगा, कुछ कहे सुनिए ना ये। अपने मन कहे के बाटी। सूरज भाई, का करता है? जुप्पी पे गेम खेलता है। जुप्पी? ई का बा यार? जुप्पी इंडिया के अपना गेम आटे, ए पर छोटा छोटा गेम है, लाखों इनाम है। का बात करता है यार? ये मा 8 करोड़ रियल प्लेयर हैं, 1 रुपया गेम लगावा, लाखों जीत सकत है। तोहका खेल के दिखावत ही। ई आ जुप्पी लूडो के वेबसाइट, हियाँ से एका डाउनलोड कर सकत है। अब तोहका हम खेल के दिखावत ही। अब देखा भाई, गेम स्टार्ट होता है। अरे भाई, हम तो इतना पैसा जीत लीन। यार, ये तो बहुत तगड़ी गेम है। हाँ भाई, और जीता हुआ पैसा आप इंस्टेंट विड्रॉल कर सकत है यूपीआई थ्रू। अरे वाह! और भाई, एहमा बहुत सारा गेम है, जैसे लूडो, सांप सीढ़ी और अन्य गेम। और जुप्पी एक स्किल बेस्ड गेम आटे। ई 100% सेफ और सिक्योर गेम है। एहमा जीएसटी प्लस टीडीएस कैशबैक है और 10 रुपया का साइन अप बोनस भी है। तुहूँ आओ भाई जुप्पी पे। This IPL season inning के बीच विनिंग रुकनी नहीं चाहिए, खेलो जुप्पी पर लूडो। तो खेला जुप्पी पे लूडो, लिंक नीचे डिस्क्रिप्शन में है। कहो, ई का बाटे? हैं? ई का बाटे? आलू है। कहाँ लइ जाता है का? ससुरारी लइ जाता है यार, सन के आलू उलू बहुत है ना, खेत होता है ना, हमके लइ दी, थोड़ी दे दी। ए अम्मी! चुप! का मम्मी में करता है? बताए दे जौन लइ जाता है का? अरे तोहरो काम रहे, ससुराल में लइ जाके दे दे कुछ। हाँ, तो चावल चुका है। हाँ, तो दे दे, हाँ। अगो तू ससुरारी जाता है, ये कपड़ा पहनी जाता है? का भा है? अरे दूसर पहन ले कौनो ढंग के कपड़ा। हाँ, दूसर पहन ली, ओकरे बाद जा फिर हमरे रंग डाल दे हुआ। बता, बता, इतनी सड़ुआइन ये सब रंगे डाल दे, ये सराज यहाँ। कपड़ा खराब ना होए, जेकर खरीदे को तो पता चलत है। अच्छा, जा, जा, जैसे जा। हाँ, लेकर धर दे पाइप ऐसे। का रे ढलगुआ, निकल साले, बताई तो का भाई हम। का बा, इतना ऐंठत है? का रे, ई बता, हमरे मेहरारू को रंग काहे लगाए तैं? अरे यार, उ नशा में ज्यादा हो गए ना। नशा में रहो तो अपने मेहरारू को ना लगाए पाओ, हमारा मेहरारू मिली बाटे। हमार मेहरारू नैहरे गए बा। हाँ, आपन मेहरारू नैहरे भेज दे, हमरे मेहरारू के रंग लगावा है तू। तो लगाए दिन तो का भा? अरे हम कहत है तू बड़कऊ लागत होया कैसे? होली में बड़कऊ बुढ़ऊ सब देवर लागत ही। ससुर के नाती, चार लड़का के बाप होई के बाटू, तू देवर बने चली बाटू। चार लड़का हो गया तो होली में खेली। हम कहत है ज्यादा चिल्ला ना, डाल दे लाठी मुँह में वहीं। कैसे डाल देबे, कैसे डाल देबे? कैसे डाल दी? बताओ। अरे लाओ लाठी दो। हाँ, मंगा ले लाठी। अरे लाओ लाठी लाओ। मंगा तो तोहका हम नहीं बना देब भाई तोहका हम। मंगावा लाठी। ई ऐसे कैसे कैसे करियो? ला लठिया बे। हाँ, मंगा ले। बोल तो तुम फोड़ जाओ आज। रुक जा, एक तरफा मार ना होए, लाठी मुँह मंगा ली तो। हाँ, मंगा ले बे, तोरी खान बुजदिल ना है हम। हाँ, ला लाठी तो। का बा, कीड़ा उड़ा निकला है का हो का तो? हम कहा कहीं चला जाया ना, दो ही लाठी भाई तोहरन गिरे। अरे सपेरे बोला पकड़वाई ले ना। अरे यार, कहाँ से निकल रही है, बता देते हैं, मुन्ना सन का वो हमारे। अबे चिन्हता ना का हमका? अरे यार, हमका का जरूरत है चिन्हे तोरे जैसे भिखारी का? भिखारी? सारे तोरे दीदी कहाँ बाटी? ससुर के नाती, तू हमका गरियावत, हमरे दीदी का कैसे जाबे? अरे अगुआ पहुँचाए हमका। कौन अगुआ? जियालाल वर्मा। जियालाल वर्मा। अच्छा, काम कर, चश्मा हटाओ तो। ओ, जीजा, हैप्पी होली। बस चश्मा उतरते मैं पहचान ले, हम तो का कपड़ा उतारे के पड़ी है। अरे नहीं यार। हैप्पी होली के तो आज तेल ले सारे। अरे काहे गुस्सात है यार? अब इतना भिखारी के यार रूप धइ के उबे यार गुस्सा भइये। का करी, रास्ता से पकड़ पकड़ डावत हाँ, जौन खेले रहे पहले। ई का भाई लादे है यार? तोरे माई आलू मंगाए रही हैं। ओ अच्छा अच्छा, चला फिर जीजा चला, हम आवत है, तनी काम है। का बतिया है, का कुछ यहाँ? अरे बात कुछ ना ना कौनो, तू चला बस घरा। का यार जीजा, इस भुखाई गिरा, तू टाठिन मंगा ले है? सारे तोसी टाठिन नहीं मंगाए, लाठी मंगाए, भाई लेके आवत है। अच्छा, का होए लठिया? अरे देखत ना, इनके झगड़ा होत है, तो हम काल इनके मेहरारू के रंगा लगा दीन है। फिर हमरे मेहरारू मारता है लेट गया। मरो लाठी दबा, हम मनाई बना ले। लाठी ले जा। लाठी ले जा। रुका सारे, तू हमरे जीजा के हाथ कैसे लगा? मारत मारत हाथ गोड़ तोड़ देब तोहार। रहा देबे। अरे कैसे रहा दिया यार जीजा, तोका हाथ कैसे लगाए हुए? चुप! का भा? देखा था ऐसे एक मुकदमे लड़त लड़त मोर एक बात झड़ गया, जब जाए साला वकील तारीख पे तारीख लगा रहा थे। जाए तब चले रहा दे, वो तो उनका औकात ना न मारे के। के भाई? अरे कहाँ गऊ? सब घरे छोड़ छोड़। आई गया? हाँ। तो रुका, फिर आवत ही। हमरे दीदी बाटे, ससुरे में अटक के मर जइहें, सती होइ जइहें, मगर हियाँ एक काम ना कहा करे का। और 2000 के धोती लाए ही, मगर मने के ना बा, जब तक 4000 के धोती ना दे, तब तक इनके मने के ना रहत। इनसे जीव भी आई गए बा हमार। भाभी हो। का भा दीदी? का जानी के मांगे वाले आए हैं, ज्यादा है उनका। अरे वो गोझिया रहा दे दे हो तू। ज्यादा है वाला, दे तनिक हम खुरचत ही फिर। ले। तनिक जल्दी आऊ आए। ठीक बा। ई सरवा कहे से आवत है, अउते रहि गया। हना ल्या, कौनो तो वार पड़े ना, एक फट परत जाबे, जैसे बना चुरा के रखे रहा। का होइ गया सब हियाँ वाले का ई? का बा जीजा? हाँ यार, केउ चिन्हते नहीं हमका यार। अरे भाँग वाँग खाया का सारे तय? बतावा हमका यार, समझत नहीं है, भिखारी गोझत है यहाँ। यार जीजा वैसे भेष ही बनाए है यार, का समझिए सब। अरे एतनो न भी बेकार भेष ना रे, केउ पहचनबै न करे यार, तोर दीदी ना पहचानती है ना तोर मेहरारू। अरे रुका, हम बोलावत ही तो पहचनिहै। दीदी, कहाँ गऊ तू? अच्छा कहो सारे साहब। का? का बात हुआ रहा जो लाठी उठी उठाए ले रहा है? असल में यार, हमरे मेहरारू का एक रंग लगाए देहेन यार। हाँ। हमार मूड़ सनक गल, एक लाठी पहुँचे, हम कहे हाथ गोड़ समकियाई दे, बताए देत ही। अच्छा। हाँ। का बात चिल्लात बाटे? अच्छा, हम चिल्लात ही? और का? अरे, हम कहत ही खटिया बिछाए के बैठावे के रहन इनका। हम कहती ता जीजा इनका जौन खटिया बिछाए के बैठाई उनका। चिन्हत नहीं ना का यार ये सब? अरे पगलऊ, जीजा यही ने। रास्ता चले इंसान का तू अपन जीजा बना लेते है। ए यार, एक काम करो जीजा यार, चश्मा हटाओ। अरे यार, हम जीजा ही या, देखा सब उतार देते यार। तो ई कौन रंग रूप में आए बाटे? अरे तो का करी, रस्तों में सारे सब पकड़ पकड़ लगावत हैं। ये टोंडहिया बची है बस। सब ये बतावा, गोझा दे दिए सब जने ही आवे यार, जाना परजा ही माँगे आए ही। अरे यार, अब ना समझ पाए तो का बा, गलती तो इंसाने से होत है। का भैया, केथा बोलावत रहा तू? ए, तो माई और ना चिन्हती है, इनका आदमी है जौने सम। कैसे लागत रहन जैसे भिखारी। दखिनहा बिटिया तोहका भिखारी लागत रहे? ए जीजा, हमरा माई के नाम ना ले, बताए देत ही। तो का कहा दिया, हम भिखारी लागत है हम? हाँ, तो का भाई बोरिया ओरिया लेके चला आया है तू? हे ई? हाँ। तोरे माई मंगा रही आलू। अरे यार जीजा, देखा, नाराज ना हो, बैठा यार। हम बैठे ना आया है ना, बैठब साथ। देखा तो कोई पहचानत ना है हमका। अरे हम तो पहचानते ही, बैठा यार। तैयार हो, चला जल्दी, आया ना हम। एक बात सुन ला जीजा, इस तरह कौनो अनौनी पठौनी ना हो, जैसे तू आया हाँ नहीं। कहाँ गए हमारे बूढ़ा बूढ़ा, उनका बोलाओ, हम उनसे बात करब हम। वो कहाँ मामा खिया? मामा खिया? हाँ। सुबेरे फोने बात की तो कहीं आई। अरे फोने बात करें का जाइन न पाई है यार। हाँ, हम बैठे थे, हम कहते तैयार हो जल्दी। अरे यार जीजा, देखा नाराज ना होए चाही। अरे सब देखत ही, एक धरा जौन दे दे बाटू, पर हमका परसा। एक काम करा, इहिम से ला यार गोझिया खा, जाए पानी लेबू का खड़ी है। नाराज हो गए जीजा। अरे यार, ए जीजा, गोझिया खा यार। और कहते तैयार होए। अरे यार, खाबे पहले पानी पिया, तनी संथा, फिर बात हो जाए। का हो तोरे खिया गोझम चीनी पीस के ना डावा जात का? हाँ, चीनी पीस के डाई जात है यार। दुल्हन कहते अपने दीदी तैयार हो जल्दी उनका। वाह जीजा, परवा या। परवा या? हाँ। हाँ, तो परवा में परिवार में जाए चाहिए। अच्छा। वो कहा था जीजा? दो चार दिन रहा देता दीदी के यार। काहे बिना रहा दी? असल में यार पियरा तैयार भया देखा था यार। हाँ, इहे बतिया तोहरे अम्मा कही ही। आ हमरे घर का काम है इतना, ओकर का होए? अरे तोहरे घर इतना आदमी यहाँ कई लेई हैं। हाँ, कई लेई है, बता, बता। घरे के ढेर काज होता है। ओका जब देखा काज ही होत रहत है। तू अपन मेहरारू के ना पहुँचा दे नइहरे। अब यार पियरवा पीटे का है, दोनों जने मिलके पीट लेई हैं। पीटी है ना, हुआँ सिर्फ बैठे गप सड़ाका बात होए उनके। सोचे रहे सरवा पार्टी दे, रोके हमका, रोके न का। जीजा? हाँ। अरे वो कहा था आज रुकबे ना का? नाही यार, समय ना, ना रुकब ना यार। देखा यार, जल्दी करे, तैयार हो यार। अरे तैयार हो गया, निकल के आवा जल्दी दीदी। अरे देख ला उठ के यार, हम रुकब थोड़ी, समय ना है हमारे पास। चला निकला जल्दी। चला। कहा था जीजा? हाँ। अरे हम कहा थे रुकते हैं। नाही यार, समय ना, ना रुक जाए जानता है। अच्छा। हाँ। और जानता है? हाँ। सोचे रहे रुके का। हाँ। लेकिन यार भाई तो ये मच्छर हो गया है यार, बहुत भौंकत है सारे, भाला ले ले। अरे यार मच्छरदानी लगाए दे। अरे हमें सांस फूलत है यार, जानता है ना, रुके के रुक जाई थे, ऐसा बात ना रहा, रुक जाई थे। चला फिर कौनो बात ना है ना, जा। आलू ये बोला ले अपने बाबू को उतार ले। बाबू ना है ना, हमें उतार लेते हैं। का हो जीजा? हाँ। यार आलू आ के का बा, बैर लेके आया? ई साले बैरा, आलू आ। इतनी बड़ी बड़ी बाटा यार, एक एक फेंक दे होत्या, नहीं बेच ले होत्या। अरे तो जवने रहे तवने लाइ दे, बतावत हा का है तोका हम। लाओ दे बैगिया। फिर कब अउबे जीजा? फिर कब अउबे? हाँ। अब अउबे, अब देखा है, अब फिर कुछ ऐसे प्रोग्राम पड़े जैसे ना आवत जात रहा। चला फिर आवा जाए, रमी कैली चली जाए फिर और का। चली फिर? हाँ, चला, उ कहत है जीजा। हाँ। अबे हम कहते रुक जा यार। नहीं यार, देखा यार, तोका बताए, देखा, बहुत काम है यार, जानता है, तो कामे खर्चा होता है हमका। अब चला, ठीक हाँ, है। और रुके मूड आ रहे, लेकिन नहीं, रुक जाए, जानता है। कहा था यार, हम तो कहते रुका, जौन आटा, वहीं पार्टी होए शाम की। तो हाँ, पार्टी जा तेल ले। वो काहे के यार? वो काहे के? अरे यार, अबे कहा ते रुक जा, पार्टी होए बढ़िया से। अब हम ना रुकब। जा फिर, अब हम का बताइए। हाँ। चलते ही भैया, फिर चला आया हाँ घूमे टहरे। चला ठीक है दीदी। जा बिहाने पहुँच जाया। आपन खर्चा करे खोज बचावत है, हमार खर्चा करे को चला आया भैया। अरे यार जीजा, रोका तहे रुकत ना, ना रुका यार। नहीं, ना रुका भैया। अरे नहीं यार, ए, रुक बे। अरे ना रुका। अरे यार रुक बे, कहा तही तो तू यार मनता नहीं राज। देखा समझाई लो, बता देते ही। अरे यार पार्टी हो यार। पार्टी लेते हैं ले तो सारे। मुरबिया, दरुइया वाली। भाड़ में ज्यादा ना ले कुछ। अरे यार मानत ना, हम ताला मार देबा बहिन। रुका यार। सार ताला मारे कहा था अपने जीजा का। अरे साइकिल में यार। अच्छा, साइकिल की बात करता है? का? तोड़ दो ताला, हम बता देता ही। चला निकला। यार, सिया याद है यार, जीजा यार, रुका यार। नहीं यार। चला। रहे दे भैया, जाए दे, जात हाँ तो तउआई के। जा फिर, हमका का करे के है? चल दे दुल्हन। नमस्ते जीजा। नमस्ते, बनी रहा। चल, नमस्ते दीदी। नमस्ते। यार माँ होशियारी देखू। का? एकदम रंगारंग कपड़ा पहरे के हमसे होली ना खेली से। अरे कपड़ा के माने में तू कंजूस है ये है। हाँ, हाँ, का जानती है। ई बतावा। का? अपना सब ने कौनो त्योहार आवत हो, धोती लहा ले तू, का हमका कुछ न मिले के चाही? का तू धोती पहिरबे का? अरे धोती ना पहिरे, विदाई तो मिले के चाही हमका। माई होती तुहूँ के विदाई देती। अच्छा चला बोला जिन, ये साइकिल ना चलती, हमरे गुस्से लागत है। लल्लू, यहाँ आवा यार। ये रुक जा, अंदर जाओ ना। का बाटे? माई क्या कहते थे, यहाँ धार छोड़ दे यार। अबहीं अम्मी बोलाउब हम धार छोड़े के। बहुत तोका परेतिन घेरे है, तू खुदे परेत है। कहाँ ना अम्मी खेते गए हैं। तू ही लगा के लोटा छोड़ दे यार। अबहीं छोड़ब हम। जा लिया क्या यार, मेहरारू के लिया जा कमरे में, टिकुली देखा है अब। तू तो टिकुली देखा था एक घंटा पहले ही ले। यहीं बरे गया दोपहरिया में ना। वे कहा था ही। आपे लिया जा, हम धार ओर ना छोड़ब। नहीं, तू जा, आराम करा, जा बैठ के, जा। जाब तो हइये। मुर्रा भैंसे। ले। अब तनी पानी भर दे, हम नहा वहा ली, जा। अच्छा।